कौन प्रधान आए यहाँ भगवती गाड़ू? आज इतना दिन के बाद आए यहाँ। के या गरियावत आए भैया? अरे हम गरियावत ही। काहे बिना? घर दुआर को मिला। प्रधान जी, यहाँ पैदल चले के पड़े। काहे का भैया? ये रोडिया खराब ही है। ये रोडवा के निर्माण अब की ली नहीं हम बनवावे के। देखा, ठेकेदार से पूछा, बन देखा कब तक तैयार कर दी। चला ठीक है, आवा चला। प्रधान हम ही, कौन उनके काटा लगाए हैं? अरे लगाए तोरे रहे हैं। यह गिट्टिया फिर गिरा दी नहीं। और रोडवा तो सही है, सीसी बनवाए दे। और पानी का थोड़ा काम हो गया है। जानता है ना। हाँ भैया, काम ठीक ठाक होता है? एकदम ठीक ठाक होता है। ठीक है, ठीक है, पैसा वैसा मिल जाता है समय से ना? नहीं, नहीं, तुरंत नहीं मिलता है। काहे का भैया? बस अरे बाबा जी, तो कम का मिले। नहीं, ठीक है, ठीक है, मिले पैसा मिले, घबरा जिन, ये हमार राज की बात है। अरे हम बीजेपी सरकार से। का भैया ठेकेदार, कमो जल्दी हो जाए। हाँ, हाँ, जल्दी हो जाए, 3 दिन में खत्म। चला ठीक है, बस, बस ये चाहत है जल्दी काम हो जाए, इलेक्शन के समय आ गया बाटे। अरे डब्बवा इधर करबा ठुकी ठाकी। बेनीपुर में कॉलोनी सलोनी के पास भवा कि नाय? अबकी प्रधानी जाने मुनीम, अबकी प्रधानी जीत लेक बा। हाँ, अबकी प्रधानी जीत लेक बा और बढ़िया से तनिक देखाए दे कि हाँ, काम धाम कुछ होत बा कि ना, का कि ना। अब रोड बनवाए दे तो इलेक्शन आ गया है। तो यह गाँव आया बेनीपुर। अच्छा। ओ, ये गाँव बेनीपुर है भैया। तो फिर यह गाँव में का कल्याण ना होता है? अरे प्रधान जी आए हैं, प्रधान जी आए हैं, कुर्सी उर्सी देई। आओ प्रधान जी बैठे। तो यह गाँव कॉलोनी ना मिली है केहू ना? कॉलोनी ना मिली है साहब, कुछ ना मिलता है। हाँ, छतरिया रख के लगाए रहा करा। कहाँ लगाए रहे? हाँ बा। कुर्सी उर्सी साफ कर दीगा। हाँ, सब कर हाँ। ना हम करब। अरे यार, तो रात करो। कुर्सी साफ करे कहे तो हमका गिराएगा। कौन प्रधान आए यहाँ भगवती गाड़ू? आज इतना दिन के बाद आए यहाँ। के या गरियावत आए भैया? अरे हम गरियावत ही। काहे बिना? घर दुआर को मिलत है? अरे सब मिले, घबरा ना, मिले। दे, दे, तू कह दे तो बता। अरे मुँह चापे जिन आवा। अरे मुँह ना, उधर करते हैं। हाँ तो बताइए का समाचार है, कैसे का कंडीशन है? आज का करे आया है? अरे देखे आए हम, कहे चली बेनीपुर में कौनो कारोबार ना होत बा, हम देख लिए कॉलोनी सलोनी कुछ मिली बा कि ना। का मिली? देखा था टूटा फूटा घर दुआर है, कौनो अरे घबरा मत बच्ची, कॉलोनी मिले, बढ़िया मिले, अच्छी मिले, बस एक बार और जितावा बस। का जिताए तो का कभो वोट न दे भाई? एक पंचवर्षी जौन है हम जीता रहे हैं तो आपन भरे झोली, अब जीतब तो तास के काम करब, रोड बनवावत ही ना। फिर जीतबा फिर अपने भरबा। नहीं, अब की तास के काम होए, घबरा जिन। हाँ, अब की काम होए। ए, वो लिखा मुनीम, का नाम है, अपने पति के नाम बतावा। अपने पति के नाम बतावा, अपन नाम बतावा। लिख ला मुनीम। बच्चा कुमार। और? बस, का लिखा था बार बार, तू ना लिख पाता अरे, तो लिख लेते, जब नमुना बतबू तबे तो। बताए तब, कई बार बताए। अब गौना का नमुना और कुछ आधार कार्ड वाडवा, बैंक का पासबुक का। 10 बार लग जाते, कुल बर्बाद कर दिया था, तुमने कल कौन प्रधान, कौन अरे, तो बतावा जल्दी। बहुत बड़ा बड़ा बोलत यहाँ यार, कहाँ से आए हैं? इनका लगाओ, इनके कॉलोनी काट देते हैं प्रधान जी। नहीं, काटा जिन, काटा जिन, कॉलोनिया आपकी दिया। हाँ, रस्तों काट ले, आगे लिख ले बस, देखा कि लिखा। हाँ। चला ठीक बा, तोहार कॉलोनी पास हो जाए, जा। ठीक है। जा। चला हो मुनीम। चला। अब यह गाँव हम ड्राइवर आवा हो। ड्राइवर, आवा ला पैसा आवा। हाँ। चल तही गाँव वाले, अब जौन है ना, अब की जीता तो जान ला कॉलोनी सबका पास होए। चला मुनीम।